सुनो, सुनो गाँव वाले, प्रधान कम्मा बँटवाता, जल्दी चलो। सुनो, सुनो गाँव वाले, सुनो, सुनो गाँव वाले, प्रधान कम्मा बँटवाता, जल्दी चलो। सुनो, सुनो गाँव वाले, प्रधान कम्मा बँटवाता, जल्दी चलो। कमर बँटता है। का जानी कहाँ बँटता है कमरवा? एक काम है, दूध गाय लगाओ बाद मा, जब दूध सूख गा भाड़ मा, चले चली लाई कम्मर। सुनो, सुनो गाँव वाले, प्रधान कम्मर बँटवाता है, जल्दी चलो। कहाँ बा? कहाँ, कहाँ, कहाँ कमरवा बँटता है? प्रधान के यहाँ। आज बँटता है कमरवा? हाँ। ठीक है, फिर महूँ जात है प्रधान के कम्मर लावे। तोका ना मिले। काहे भैया, काहे? तू तो अमीर हा। चार चार ठे गर्लफ्रेंड चुराए हैं और बुलेट बा, ट्रैक्टर बा। हमें न मिले? हाँ। हमें मिले कैसे रे? हमहू गरीब आदमी हन। जाओ, जाओ, हम जाते प्रधान बतला ली। जाओ, तू जहाँ जाता, जाओ, अपनी राही। सुने? अब हमें कौन दिमाग लगावा का है? हम दिमाग से काम करबे। साँप मर जाए, लाठी न टूटे। सरकारी योजना है, कम्मर तो हम लइके मानब। कम्मर बिना ले देहे का प्रधान को छुट्टी नहीं ना। चलता है हम, चलता है, गरीब बन के जाब, गरीब बन के जाब, चार जने के सामने जाब। कम्मर ना ले लेहन, तो हमार मुतनवा नाम नहीं। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। प्रधान जी, सुनेन हमरे गाँव गोहरा भय रहा कि कम्मर बाँटत हवा आप। हाँ, वही भेजे रहे। तो प्रधान जी, एक कम्मर हमहू दे दीन जाए। देखो, उनका का नाम है? कौने गाँव से आओ? पिलाई से प्रधान जी आवत है। माधव प्रसाद नाव है। माधव पिलाई लालता प्रसाद। हाँ जी। हाँ, प्रधान जी है। हाँ, तो साहब, एक कम्मर दे दीन जाए। हाँ, दे दीन जाए। प्रधान जी नमस्ते। नमस्ते भैया जी, बचा हुए भैया भेज दे हो। ठीक है प्रधान जी, अब भेज। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। सुनेन कम्मर बँटत है गाँव। हाँ, हाँ, बँटत है कम्मर। देखा बा नाव। का नाव है? कहाँ से आई हो? पिलाई से। नाव का है? देखा महुए। शांति सन ऑफ निमड़ी। अबे साले। का नाव है? शांति। शांति निमरू। हाँ। आए हो प्रधान जी, नाम है। बात कुछ समझ न आए, कमी का हमें। देखो लिस्ट में के के नौना बचा है। नौना तो भाई तीन चार जने के बा है, पर यार हगुआ के देव जरूरी है, बहुत गरीब मनई है, ओका सोचना दिए गाँव भेजे हो। अरे यार, कम्मरो एक ठे बचा है। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। प्रधान जी, पूरे ग्राम सभा में सब कम्मर उम्मर बँटवा देहो और हम गरीब मनई यार, कम्मर नहीं पाएन, हमें कम्मर दीन जाए। तुका कहाँ कम्मर मिली यार? अभी मैं गाली नहीं दे सकता। गाली नहीं देना। फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसी गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखेंगे जूता मोजा पहने टहरत रहे हो। अरे वो मंगनी पहरे रे भैया, मांग के लाओ। अबे साले। गरीब मनई, मेरे कहाँ जैकेट जो है भैया, इतना गरीब है, का बताई, घरे खाक नहीं हटता है। अरे, एक कम्मर बचा हउ, हगदुआ का है। हगदुआ जो बाद में भाई प्रधान, नहीं ठंडिया में मर जाबे, तो हर एक वोटर कम पाई जाएगी। हगुआ का है प्रधान जी, सोचना पहुँचावे, उकन देबो आई बिगड़ जाई अब्बे। हमार बात प्रधान को होती है, प्रधान बात कर, प्रधान तू बात करो हमसे, हमें कम्मर दीन जाए, नहीं ठंडी में प्रधान मर जाबे अब की। अबे साले। आज तुम्हारे वोटर कम हो जाए, बहुत कमी पाए। अब बताओ, लुंगी पहरे हन, बनियान पहरे हन, घरे खाक नहीं जुड़ता है। का प्रधान, कमरवा दिए ठंडी में मर जाइए। अरे नहीं, मरे ना दियो यार मुत्तन दादा। देखो, तब की तो इलेक्शन रहे ने, तब की तो इलेक्शन वोट दे रहे ने, तो है भारी मतलब जिताए रहे, नहीं जिताए, बताओ तू। जिताए तो रहे हो, मानत ही तो है। हाँ, तोहर पक्का मनई हुई। हाँ। प्रधान जी, हग्गो का है, सोचना दिए गाँव गाँव में, कम्मर दिए जरूरी नहीं है, बस चार बात सुनाई बहाओ। अरे हग्गुआ छोड़ो यार, प्रधान हमार सुनो, हम गरीब तोहार वाटर होई। लिस्ट में हग्गुआ नाव है प्रधान जी। तू बकवास न करो यार, हमार प्रधान बात होती है। मुत्तन का नाव दूसरे लिस्ट में लगा दीजिए। तू ना बोलो, प्रधान से बात करो तू, प्रधान तो हमसे मतलब है, तोहार वाटर अगली लिस्ट में दे दीजिए यार, हाँ, दे दियो मुत्तन दादा का। हाँ प्रधान, तोरे हाथ में यार। गोड़ गिरी प्रधान। प्रधान हमें कमरवा दे दियो वो। क्या रे भिखमंगिया? गाँव गाँव प्रधान हमें कमर दीन। तोहार वो बढ़ावा क्या घटे ना? और फिर भारी मतलब जिताओ, मार वादा है करता। हाँ, घबराओ ना, मुत्तन दादा, तुम्हें कमरवा मिल जाए। हाँ, तो वोट से काफी वोट जिताओ, ना जिता देन, तो हमार मुत्तनवा नाम नहीं। मुत्तन यार, काहे तू घबराता है? देखो, अब मुनीम से बात करता ही, तो मुनीम देख के घबराता है, तोरे बारे में सब कुछ जानता है। अब हग्गो के नाम कटवा के मुत्तन लिखवा दी था। अबे साले। मुनीम जी, इधर आओ। का प्रधान जी? का करा जाए, का कमरवा दे दीन जाए, अपन आदमी आए। हग्गो के सोचना दिए गाँव गाँव भेजे हो। अरे, ये अपन आदमी आए, कुछ समझ बूझ के काम करी। अपन आदमी हग्गो आए। प्रधान जी, अगर मुत्तने के देखबो तो हग्गो के देखे के पड़ी ना, तो सोचना दिए गा बा। अरे, ओका बाद में देख लीन जे यार, उनके नमवा काट के इनके मुत्तन के नाम लिख लिया यार। प्रधान जी, जौन करता हो, गलत करता हो, मतलब, अपनो बंदा वहू आए, अपना बंदा यहू आए। पहले उनका बाद में देख लीजिए यार, इनका देख लियो, अपन आदमी आए। गाँव गाँव सोचना देगा, अब आए गरिया तो अबे साले। अरे चलो देख लीजिए बाद में, पहले इनका अच्छी दे दिया यार, ये अपन आदमी आए। ठीक है, दे दीन जाए फिर प्रधान जी। मुनीम जी। बोलो प्रधान जी। काट के मुत्थन के लिख लियो नउना। ठीक, बुलाओ, मुत्थन का बुलाओ, फिर दे दीन जाए। आओ। हाँ प्रधान जी। दे दीत ही, लेकिन गोहार ना करो कहूँ, ओके नाम काटे है। ठीक है, नाम ना करबे, लेकिन तुहार वोटवा बढ़ाउब हम। हाँ, ठीक है, दे दीत है तो। हाँ, ठीक है। लियो। लाओ जा प्रधान जी। दे दीत ही, देखे रहो, गाँव प्रचार उचार करो। हाँ प्रधान जी, इतना बड़ा प्रचार करब, अपनी पोलिंग जो है बाहरी मतों जिताउब हम तो। हाँ, देखे रहो, जहाँ जाओ प्रचार करे। प्रधान जी ध्यान रखे रहो, बड़ मनई है। अरे इनका देख लीजिए यार बाद में। प्रधान जी राम राम। राम राम, राम। राम राम, राम राम। देखे, कहे रहे नहीं, सांप मर जाए लाठी न टूटे, ना सार सपवे मारा न लठिए टूट। हम कम्मर बड़े आसानी से ले लेहन है। हम प्रधनऊ सरऊ चूतिया बना देहन, मुनिमऊ सरऊ चूतिया बना देहन। हमरे रही दिमाग है, कहीं अकिल बड़ी भैंस, सबसे अकिल दिमाग हुए के चाही बने के बाद। दिमाग ना भा तो कुछ न भा। कौनो चक्कर, चाहे जवन वजन आए, हम सब में झूठ बोल बोल के ले जाए, कौनो चक्कर में प्रधान, प्रधान चाहे जे हुए। हाँ, अब वही 52 दिमाग राखी थी हम, कौनो चक्कर में है वही। अरे यार, प्रधान जी सब के यहाँ सूचना पहुँचा देना होता है। हाँ, भाई, लाई गवा। लाओ दियो, हम हो जाए अपने घरे यार, भूख लग गए। क्या रे भिखमंगिया? यार हग्गू, प्रधान जी तोहार नौना कटवाई के मुत्तन कमरो दबाई दी। ना तो चुप, हमरे भूख लग गए, कमरो हम दे जाई यार, हेरा। देखो प्रधान जी, तुम्हारे जहान हग्गू कमर वो तो बड़ मनई है सर। अबे साले। बड़ मनई है? हाँ। प्रधान जी से कहत रहे बड़ मनई है, कमर न दियो, लेकिन तोहार नाव कटवाई के मुत्तन दबाई दी। यार। हमसे कहत रहे, प्रधान जी, हगुआ गरीब मनई है। नहीं, कम्मर सबके खियाँ गए, सूचना पहुँचाए आए। जा यार, प्रधान यार, ऊ सार अमीर रहा, मुतनो चार चार ठी गाय रही है, चार चार ठी भैंस रही है, एक दो ठी बुलेट खड़ी है गाड़ी। अरे यार, तोहाँ अगले दाँ कौनो चीज दे दीन जाए। आज के बाद से कुछ कहो ना, जा सूचना पहुँचा दो। जा यार, प्रधान यार, ऊ सार सारे मुतनो को दे दो, ऊपर सब। अरे यार, तोहाँ अगली दाँ दे दीन जाए। का हो गली दाएं जब वो सूचना दिए, तहाँ पहुँचा दिए थे हो। अरे यार, फिर कौनो योजना है तो दे दीन जाए फिर। प्रधान जी देख लियो, कहा था ना, हगुआ के दे दियो, बेचारा गरीब मनई है, गाँव गाँव सूचना अबे साले। अगले दाएं लिस्ट बनाओ, लिख लीन जाए इनके ऊपर। अगर अब की दाएं कुछ कहो, बेल के दोनों जने बहा दियो भाई। हगुआ कहो, प्रधाने कहो, प्रधाने कहीं हगुआ नाम काट के मुत्तन कर दियो। या यार प्रधान, अगर अब की कुछ काबू ना, अब की बेल के बहा दियो दोनों जने का। सुनो, सुनो, गाँव वाले लंगड़े के हैं, प्रधान साइकिल बटुआ ए, ए, सुनो, सुनो, सुनो। का आए हो, गोराता हो? लंगड़े के साइकिल बटुआ। साइकिल बटुआ है? हाँ। का हम मिले साइकिलिया? तू तो एकदम ठीक ठाक है, लंगड़े के मिले। तू जा अपन काम करो, जाओ, जाओ, अपन काम करो। अबे साले। सुनो गाँव वाले, लंगड़े साइकिल बटुआ है, जा। सराव नहीं गोहरावत है, साइकिल बटुआ है, लंगड़ा साइकिल बटुआ है। हम साइकिल कैसे लिया? अपने दिमाग साइकिल लिया। साइकिल तो लेके रहब हम, कम्मर ले लिया, सब कुछ ले लिया, तो साइकिलियो ले लिया भाई। अपने दिमाग से काम करब हम। चल, तहर पे साइकिल बात करी सब पे। लिस्टिया में नौना चढ़ गया हो सबके? हाँ, हाँ, चढ़ गया भाई। 20 ठवर रहा। हाँ, चढ़ गया भाई। लेकिन प्रधान जी, वो हमन से तीन साइकिल तो ससुरारी का है। हाँ, हुआँ जरूरी है यार, हुआँ चढ़ाए दो, हुआँ पता ना पावे। प्रधान जी, तीन चार नाव और बचा है लिखे का। हाँ, सूचनावा दिएगा है यार, अब्बा की जान आवे जहाँ का दो जने और। भाई, यहाँ तो नाव लिख दीजिए। हाँ यार। प्रधान जी, राम राम। राम राम भैया, राम राम। का प्रधान जी, कौन गलती करे? पूरे मौजा मा है, पूरे ग्राम सभा मा प्रचार करवाए है, गोहरवाए है, साइकिल बटती है। कौन गलती हमार रही? हमें का सूचना नहीं मिली? तुम्हें सूचना ना मिली? हमें सूचना नहीं मिली भाई। अरे, तो लेकिन वो विकलांग वाले के रहा ना। अरे, तो हमहू विकलांग हन भाई, हम विकलांग नहीं ना। विकलांग कहाँ रहे हो? हाँ। तू तो भाई ठीक ठीक रहे हो। तू चुप रहो, जब प्रधान से बात होती है, तू बात न करो बीच में। प्रधान जी, अरे, ये नरवा में गा रहा है, फाट मेरे गोड़वा टूट गया। हाँ। भाई, वो इतना कमरवा ले आवे, तो ठीक ठीक रहे हो। तू प्रधान ध्यान देखे ना, हम लंगड़ात रहे ने। अबे साले। हाँ, देखे ना ध्यान से। लंगड़ात रहे। हाँ, ये ठीक ठीक रहे। खटिया बैठे बैठे झाड़े फिर तहर कहूँ निकरब होते नहीं ना, तो कतौ का जानो। अपन के आज सकिया सुना कमाए दौरा, सकिया को मिल जाए। ठीक ठीक आवा रहे हो तू यार, देखे में ठीक ठाक लागत नहीं प्रधान, विश्वास मानो, तू है नराव गिर के हमारा गोड़वा टूट गया है। वो जना कमरवा ले जाए और तबे लंगड़ाते रहन, तू ध्यान नहीं समझ हो। बहुत या लेकिन पूर हो गया, अगली लिस्ट में आओ, तोहार नाम चढ़ा दीजिए। अगली लिस्ट में? हाँ। हमारे सकिलिया भाई लागे चाहे सकिलिया। अबे साले। आगे कहाँ मिल पाए? नहीं प्रधान, गरीब मनई, दियो भाई साइकिलिया, बिना साइकिल में हमार चले ना। प्रधान जी, अरे हम 6 महीना से बैठे बैठे पहुड़े पहुड़े खटिया झाड़े फिरत हन हम। चल नहीं पाई। अरे लेकिन इन्हें ठीक ठाक आवा रहे हो, मैं प्रधान जी, मुत्तन झूठ बोलता है। प्रधान भाई का रुको, हमरे बीचों न बोले, हम तोहार खास वोटर होई, तो हमसे बात करो। हम देखो कई बार तोहार जिताए ला शर्मा है। हाँ, जीता। कंधा से कंधा लगाए चलता हम तोहार। हरदम तोहार जिताए ना पहली पोलिंग से। और फिर तोहार जिताओ, हमें साइकिल दीन जाए बस। का बोला? प्रधान जी देख लीन जाए, लेकिन हम जानते हैं मुत्तन झूठ बोलता है। नहीं भाई प्रधान। काहे से जब कम्मर ले जाए आवा रहे, तो ठीक ठाक आवा रहे। अरे अब देख लियो कम्मर सर पे लाद के लेके गा रहे। चढ़ा लियो लिस्टिया में नौना इनका। अच्छा, लिस्टिया चढ़ा लियो, लेकिन साइकिलिया कहाँ बा साइकिलिया? साइकिलिया भाई थोरो मिले। हाँ। लिस्टिया में नौना चढ़े जका हमरे थैलिया में बा साइकिलिया। अच्छा, फिर लिस्टिया चढ़ा लीन जाए। मिल जाए साइकिलिया हमें? हाँ, मिल जाए, जब आए तो मिल जाए। तो ठीक है, चढ़ा लीजिए, लिस्टिया चढ़ा लीन जाए। चढ़ा लियो। का नाम है? मुत्तन। कौने गाँव? मुत्तन रिहारी। प्रधान जी, नाम हो गया है। चलो, जब आए बताओ फिर हम। ठीक है प्रधान जी, जाता हम। जाओ। आए तो सूचना देहो, हाँ, साइकिल सूचना दिया, पक्का। राम राम, राम राम। जय राम। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। हम अच्छे अच्छे चूतिया बना देहन, कौनो योजना आवे तो हमें लाभ न मिले। हाँ, हमार नाम है मुत्तू। हम अच्छे अच्छे चूतिया बना रहे हैं। प्रधान कौने खेत के बचुए हुए हैं? हाँ। अरे हर चीज, सांप मर जाए लाठी टूटे, अकिल बड़ी की भैंस, दिमाग से बढ़ के कुछ नहीं होते। प्रधान वो चूतिया बना दे, पूरे खेत के बचुए। का प्रधान सर, मुत्तनवा का का? अबे साले। आज उन विकलांग है, फार्म भरावे साइकिलिया का। अब भाई देखें सारे में बहुत दौड़े यार। नहीं यार, विकलांग रहा। विकलांग नहीं यार, वो वही देखें दौड़ के गवा। दौड़ के गवा? हाँ। कौनो दिमाग लगावे के पड़े फिर। बताई? हाँ। जाओ तू गोहराए आओ कि पेंशन बटत है 5000 रुपया जी, काना हुए और वो विकलांग हुए। गोहराए दे। अब की कौनो दिमाग लगावे के पड़े। राम मुकदमा आवे तो खाली पहले बांध के मारो। अरे आवे तो देबो पहले ओका यार हियां ले। सुनो, सुनो गाँव वाले, प्रधान एक ठो योजना निकाले हैं। जे एक गोड़े से लंगड़ा हुए, जे एक आँखी से काना हुए, उनका ए भाई, ए, रुको, रुको, रुको। आवाज गोहरा था भाई। जे एक गोड़े से लंगड़ा हुए, जे एक आँखी से काना हुए, उनका 5000 मिले। प्रधान ये था। हाँ। हम लोग तो मिले। ना, तू का ना मिले। अबे साले। तू लंगड़ा नहीं ना और आंधर नहीं ना। तू जा, जा, अपन जा, अपन काम करो, तू जा। सुनो, जा, अपन सुनो, गाँव वाले। लेडीज मेरे पास है यार, हम दिमाग से सब ले लिए भाई, कम्मर ले लेहन, साइकिल ले लेहन, सब, और यहू के 5000 रुपया यहू के लिए, अब चलते ही प्रधान लगी, अब चलते ही लागी। प्रधान जी, मुतनवा आवा नहीं हो भाई। आए जरूर, ओकरे लगे सूचना पहुंची है, चाहे जहां रहे आए जरूर। वो इतना हरामी आदमी है, बिना मतलब के फालतू चीज ले ले जात है जी। जितना योजना देहे हो, फायदा सब उठाए बा मुतनवा। अरे तो अब की आवे दियो, तो उनका पकड़वा लीजिए, फंसावा जे उनका कौनो तगड़ा जुगाड़ लगा के। आवे दियो, फिर आवे दियो, देखा जे का करबू। हाँ, प्रधान मुतनवा आ जाओ। आवे दियो, उनका प्रधान जी, राम राम। राम राम, राम राम। अरे प्रधान जी, हम सुना है कि पेंशन बटती है। हाँ, बटती है। तो बहुत भाई एक काबिल है, हमको पेंशन मिले चाहिए। तोहे घरो मिले? हाँ। तोहे काहे मिले? ये तू तो ठीक काना हुए, लूला हुए, लंगड़ा हुए, ओका मिले ना। अरे जा प्रधान के कोई लंगड़ हन, अब देख लियो कहीं कानो भी यहाँ दिखाता मैं, या? अरे, ये तो सार वही ना ठीक रहा हो। एक नौटंकी है प्रधान की। अरे, 6 महीना हो गया, हमें आँखी से नहीं देखा, 6 महीना हो गया। अरे, तो लेकिन वही ठीक रहे हो तू। नाही प्रधान जी, गलत आई। नाही। अरे, देख लियो, हमारा के देखता हो, तेरे सामने खड़ा है। प्रधान जी, मुतनवा चूतिया बनाए ले गया है। नहीं प्रधान जी। नौटंकी करे। हम झूठ बोलबे? प्रधान, दूसरी हमें मिले थे भाई, गरीब नहीं यार। मिले, अपन नौना उना लिखोबो तो। हाँ, नौना लिखो भाई। लिखा हो उनसे। का नाम है? हमार नाम मुत्तन है। ठीक है, नाम लिख है लिस्ट में। तुसे बहुत बड़ी योजना देवावा जाए तो है। हाँ भाई, जौने में लाभ होए, ओमे देवाओ। अबे साले। हमें लाभ चाहिए। सही नाई ना, आँख सही नाई ना। हाँ भाई, हाँ। कोनो लाभ देवाया जाए तो। अरे, तो हम सब तैयार हन। ये चाहत हन, हमें लाभ मिले बस। चलो, ठीक है। कब फिर हम बात करत हई, इसे और बढ़िया तू लाभ देवाया जाए। हाँ, प्रधान जी, लाभ मिले। हेलो, हाँ डॉक्टर साहब, जौने आदमी के तोहर तलाश रही, मैं मिल गवा। अबे साले। हाँ, एक आँखी के काना है, एक गोड़े के लूला है। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है, 1 लाख ना? ठीक। ठीक है। ये कैसे बतलात है भाई, समझ नहीं आवत है। अरे, तुम्हें बढ़िया चीज दवावा जाता है। बढ़िया चीज? हाँ। हाँ, हमें दो बढ़िया चीज, हम चाहबे करी। फायदा हुए। तुम्हारे के काम तो है ना, अँखिया का, गोड़वा का। अब एक कौन काम, आँखी से काना ही, हाँ। गोड़े लंगड़ ही, कोनो काबिल तो है नहीं। हाँ, तो का बेच दीन जाए। बेच दीन जाए? हाँ। ओका बेच दीन जाए? हाँ। अरे भाई। 50,000, एक आँख 50,000, 1 लाख रुपया तो हमें मिल। थाने का।